फायदा है। का वीरेंद्र भाई, का करता है यहाँ यार? यार, ये रेशम की खेती देखत ही। मतलब, ई रेशम आटे? अउ का? का होत भैया एसे? ये जौन कपड़वा पहिनत है पगला। ई कपड़ा? हाँ। एक बात ही बताओ हमका। हाँ, हाँ, पूछा। एमे साया ब्लाउज कौने चीज के बनते? अरे पागल हा का यार? घर से भागल हा? पे आया का? अरे यार, पूछते तो है यार, काहे गरमात है यार? तो का ई ना पता ही साया साड़ी कहाँ मिलत है? ई खेते में ना मिले, पहले कपड़ा बने गए। अच्छा, मतलब एक कपड़ा बने तो साया बने। हाँ। चलो ठीक। निकल। जा यार, हम साया देखे आ रहे हैं। भाई साहब, रामलाल का घर किधर है? रामलाल। रामलाल का घर? हाँ भाई, रामलाल के घर हमको जाना है। मतलब कुछ काम होगा। रामलाल है कहाँ ये? का वीरेंद्र भाई, का बाटे यार, ई फरा है गोल गोल, केथा क पेड़ आई लगाए हा? ई? हाँ। एका जानते, जौन माला बनते, गुरिया जानते हैं? अच्छा, मतलब गुरिया? हाँ, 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 जौन तो माला बनते हैं। माला मतलब यार, जौन मलवा पहन के टहरत ही? मलवा नहीं, जौन गटइया मनई पहिरत है मेहररुए। अरे यार, हम सोचे जौन मलवा पहन के टहरत ही रोड वोड पे। अरे कुकुर के निगाह उधर पर हबे करे। नमस्ते भैया। नमस्ते। भैया, हम लखनऊ से आवत हई, हम आही इंडियन कॉरपोरेशन से। देखत हई खेते में कोनो जांच वाँच करावा कोई, बताओ, मतलब फसल में यार। अरे देखत तो आप पगला इतना पूछत, धनवा उनवा देता छुराई है यार हियाँ। मतलब तोहार जौन पेड़ है कि झुरात है बाल का? हाँ, हाँ, देखत तो है, हेदी देखा, हेदी, हेदी, हेदी देखा। अच्छा, एका हम जांच कइले भी, एमे का कमी है? का यार, एका जांच करबे, हम मूत के चला गए हैं, अपने आप झुराई जात के है। कौन मूतत रहा रे? ए यार, हम इस तरह जांचिए न करब, जा, हम जाते लखनऊ में रहब। तू जा, बहुत बड़का इंजीनियर हाँ, इंजीनियर बन गया है तू आया। जा भाई, तू सब देखा था।